ए बिट्टू, तू ढिलवा ना काटाला? केतना तोहरे मुड़वा में ढील परि गयल बाय। आ जब हेरे के कहिला त छनक के भागेलू खेले। आज तुहा कहीं न जाए के बाय, आज बैठ के नसन मार के ढील हेरवलू तब तुहा बताइबे। ए मम्मी, हमें नाई कटते ढिलवा। तुहे खेलले के आगे भुलाई रहलू, तुहे ढिलवा का कटिहै? तनी मुड़वा हमरे वरिया करा, सरकल जाती बाटू। का करी मम्मी, बरवा हिंचत है हमार पिरात है। ए बिट्टू बेटा, धीरे धीरे हिंचत बाटी, नाई पिराई। तू आज बैठ के सन मार के हेरवाए ले, आज कुल तोहार ढील खतम कई देबे। अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा, एतना मोट मोट, एतना बड़का बड़का। अरे बिट्टू, तू कैसे जिए? तू कटता ना, देखा देखा, कुल तोहार खूनवा एन्ने पीनवत होइए, तोहार कुल खून पी पी एतना मोट मोट भयल बाटे एन्ने। ए मम्मी, हमें दे दी अच्छा, केतना मोट मोट है। ए मम्मी, मामा कहिया अइहैं? एतनी बेर मामा ना कहिए से आवत बाटे। काहे चलतू मम्मी, एक दिन मामा किहन तू ही? जब देखा तब मामा मामा किहन रट लगौले रहेलू। तोहार नाव गाँव लिखौले बाटी, स्कूले जाबू पढ़े लिखे कि मामा किहन जाबू घुमरिया करे? हे मम्मी, हमें जाए दा, हम जात बाटी खेले। देखा बिट्टू, गुस्सा ना लगवावा, नहीं त अब जुल्फिया पकड़ के उखाड़ी लेबे। आज तुहा कहीं ना घुसकै के बा यहाँ से। आज तो देखत बाटू, तोहार ढील हेरले के चक्कर में हम दखिनहा जिज्जी बड़की जिज्जी के लगे नाई गईली है, आ तुहा खेले भागत बाटू। ए ललका बहिनी, राम राम। राम राम दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी राम राम। राम राम ललका बहिनी। ए बड़की अम्मा नमस्ते, दखिनहा चाची नमस्ते। नमस्ते नमस्ते बेटा। नमस्ते नमस्ते बहिनी। ए ललका बहिनी, तोहार बिटिया त बड़ी समझदार बा हो। का हो ललका बहिनी, का करती बाटू? आज कहीं ना चले के बा घूमे टहरे, आज ही घर रहे के विचार बा का? का करी हो दखिनहा जिज्जी, देखत बाटू हमरे बिट्टू के बहुत ढील पड़ गयल बाटे, वह हेरत बाटी। अब बैठुकिया भइल बा हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, त हम लोगन आज वहीं बैठा। रोज रोज तो घुमही टहरे चली जाए जाला, आज थोड़ी अब हमरे घरे लोगन बैठी लिया। हम तो तोहर लोगन के घरे जाए के हरदमे बैठीला। काहे ना ए ललका बहिनी, काहे ना तोहरे घरा बैठी जाई? ए दखिनो, आज यही पंचायती होई बैठ के, बैठा यहीं। कहो हमार बड़की जिज्जी, का समाचार बा गाँव गाड़ा के? का करी हमार दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी, जब से गौवा मन से निकर के आए के बहरवा बनवाए लेहे बाटी घरा, जानी ना पाई त गौवा में का होत जात बा। तोहर लोगन रहलू तब बतावेलू तब जान पाइला। ए ललका बहिनी, बहुत सकून बा गौवा मन से तू बहरी आई गई बाटू। हाँ बहिनी, गौवा मन का त अलगे बेमारी बा, रोज रोज एनकर वनकर झगड़ा लड़ाई फुरी फुराए। का करी हो हमार बड़की जिज्जी, ये तनकी चारी ओर से हवा बयारी लगले निक लगाला। बियाह गौना रहला त जाई जाला गौवा में। अब वही पलटू के बिटिया का बियाहवा हो हमार बड़की जिज्जी बाटे, आज से केतना दिन बचल बा? हम तो जानते 2-4 दिन बचलो होई को हमार बड़की जिज्जी। तबे आइब गौवा में हो हमार बड़की जिज्जी। अब का करी, बियाह गौनवा त गौवा गड़वा में जाई के परी, नहीं त हमरे बिटिया बेटवा के बियाह होई त गौवा गड़वा के मनैया कैसे अइहैं? जाई हमार ललका बहिनी, तुहई ना पता है का? पलटू के बिटिया लइके लवंडा भागी गईल। कोहो दखिनहो जिज्जी, आज तो ओकर छुईता रहल है, भागी गईल। हे भगवान, कैसन कैसन जुग जमाना आई गईल बाय। का करबू ललका बहिनी, घर के मनैया एतना रोवत बाटेन, देखबू एको मनैयन के मुँह देख लायक ना बा हो, नेनुआ के नहीं लटकल बाय मुँह। का करबा ललकी दखिनहिया, अब आजुकई से गिने 4 दिन बचल रहल बियाहवा, अब 4 दिन बचल बा, लइके भागी गईल, बतावा कवन जवाब दीहैं वह? इहे हमार बड़की जिज्जी, पहिलवै से कुली नाई जानी पवती हमें काव करे के बाय, जब बियाहवा के दिना नकचाए जाए त कुल भागे बिररैनी। अरे हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, हमें कानो कान खबरी ना भइल कि उनका बिटिया लइके भागी गईल। हम तो ओकर बियाहे के खूब तैयारी करत बाटी। अब का होई हो हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी? उहे सुनै में आवत बा ये ललका बहिनी कि छोटकी बिटियावा से बियहिहैं। चला हमार दखिनहो जिज्जी, कैसो इज्जतिया बची जाई। नहीं ते अपने गौवो के त बहुत है बेइज्जती बदनामी होत, सब इहे कहत हो गौवा के, कौनो बतिया होत त गौवा के नौवा लइके बोलत सब ने। का करे वह लोग एतना मजबूर होइ गए हैं ललका बहिनी, का अब तुहे बताई। अबहिन छोटकी बिटिया थोड़ी न बियाह जोगे बाय, अबहिन त नीन के है, नाई देखली है हलू जौन दिनो बजरिए जात रही रहिया मिलल रहली। हाँ हो हमार दखिनहो जिज्जी, अबहिन ओकर उमरिया केतनी बाय, अबहिन उ तो लइका बाय। का करबू ललका दखिनहो बहिनी, हम तो भगवान से इहे मिनती करीला, हे भगवान, ऐसन बिटिया बेटवा देबे ना करा। जब उ पहिलवे से कौनो के पसंद करती रहली है, त केहू से कही देली होत कि हमार बियाहवा वहीं कइ द्या, कवन जरूरी रहल दूसरे के दिन मुकाम धरावे की। वही माई दादा बियाह गवन की छुट्टी पाई गयल होते। हे ललका बहिनी, जाए दा, दूसरे के पाप बतियौले अपने ऊपर पाप चढ़ाला, जाए दा, जवन जे करे तवन करे द्या, हमनिन से काव। जानत ही ललका बहिनी, केहू अरिया बगलिया से अगर सुनु लेइने, त जाए के कहि दिहे ना, त बहुत नए लड़की के महतरिया झगड़ा करी कि जा जा कुल बतियावे नहीं हम बैठी बैठी। ए ललका बहिनी, कुल छोड़ा, आपन हाल चाल बतावा, एतनी बेर तोहार ससुरी नंदिया लाइन पे हईन कि नाय? जा हमार बड़की जीजी, कवनेन का नाव लइ लेहलू है? हमार ससुरी नंदिया लाइन पे आवे वाली है, उन्होंने जिंदगी पे लाइन पे ना अइहैं हो हमार बड़की जीजी, जिंदगी भर। आ कथी कहतिया सुन ले हऊ हमार बड़की जीजी, रसरी जरि जाई लेकिन त ऐठन ना जाई, त वैसे वही मन का माई धिया वन्हने हैं, रसरी जरि जाई वन्हने का ऐठन ना जाई। जाए द ललका बहिनी, सबुर मारा, सबुर मारा, सबुर का फल भगवान दीहैं, भगवान होए न बहिनी ललका। हाँ ललका बहिनी, कुली भगवान हिसाब किताब लिख के रखत बाटे। नाही हमार बड़की जीजी, तू ही बतावा, जब से हमार बिट्टू पैदा भइल बा, तब से अउरो हमार नंदिया ससुरी देखी देखी जरइनी। कही ललका बहिनी, जरा द, जर के खुद ही एक दिन राखी होई जइहैं, देखत यहीं रहा तू। कान कहाँ दखिन हो जीजी, बड़की जीजी, भगवान हेरायल बाटे, भगवान हमार नाई सुनत बाटे। अच्छा तू ही बतावा हमार बड़की जीजी, हमही त अकेले घर के पतोहिया बाटी, जवन घर दुआरवा हिस्सा बखरवा कुल त हमारे बा। और उनकर बियाह गौना होई गइल बा हमरे नंदिया के, अलगिन तबो आई कहीं ससुरवा धसल गड़ल परल रहइनी। हमार नाई अकतियार बा कि हम अपने घर में कुछ ला दई के खाए पी लेई। जैसे मालूम परल वनही के कुल घरा दुआरवा बाय, हमार कुछ हइये न बाय। वही के नाते तो देखत बाटू बड़की जीजी, दखिनो जीजी, हमार भाई बाप आए के या खतारी में घर वर बनवाए के गई न है। यहू नाई सकून से हमें जिए देत, यहू चली आवेले झगड़ावा करे। जाए द ललका बहिनी, गुस्सा थूकी दिया, गुस्सा थूकी दिया, इतना गुस्सा नहीं करा, जाए द छोड़ा, जौन करिहे तवन पइहे। आ थोड़ी चला मर मनसायन होई हमार बड़की जीजी, थोड़ी मर मनसायन कई दे तू। चाहे तहले लोगन हमरे लगा आए के बैठी जाला, चाहे हमें तहले लोगन के लगा बैठी जाला, त जाए के मना पर के बोझवा हल्लुक होई जाला। का करबू ललका बहिनी, मनइये मनइन के समझावे बुझावे ने, नहीं त मनई एक्के बात सोचत सोचत मरी जाए। ए बड़की अम्मा, गावा न गनवा, गाय के सुनावा न, तहार मुँह के बहुत निक लागला, गनवा सुन के मजा आ जाला। अब तो हमार बड़की जीजी गाय दा, आज बिट्टू देखा कहती बाटी नी, बड़की जीजी के मुँह से गाना सुने के। अब हमार बिट्टू कह देनी नहीं तो गाय के सुनाइबे करब हम अपने बिट्टू के गाना। ठीक है, हम शुरू करत बाटी। रतिया के झुलनिया लइगे चोर छोटी ननदी, रतिया के झुलनिया लइगे चोर छोटी ननदी। हाँ, रतिया के झुलनिया लइगे चोर छोटी ननदी, रतिया के झुलनिया लइगे चोर छोटी ननदी। धीरे धीरे आवेला, कवड़िया खटकावेला, कवड़िया खटकावेला, सैया चोर कवड़िया दिहले खोल छोटी ननदी। हाँ, धीरे धीरे आवेला, कवड़िया खटकावेला, कवड़िया खटकावेला, सैया चोर कवड़िया दिहले खोल छोटी ननदी। रतिया के झुलनिया लइगे चोर छोटी ननदी, रतिया के झुलनिया लइगे चोर छोटी ननदी। हाँ, रतिया के झुलनिया लइगे चोर छोटी ननदी, रतिया के झुलनिया लइगे चोर छोटी ननदी। ज्यादा भइले बतिया, दुख में बीतल रतिया, दुख में बीतल रतिया। ज्यादा भइले बतिया, दुख में बीतल रतिया, दुख में बीतल रतिया। अरे मारी गइल मतिया हमार छोटी ननदी, अरे मारी गइल मतिया हमार छोटी ननदी। हाय मारी गइल मतिया हमार छोटी ननदी, अरे मारी गइल मतिया हमार छोटी ननदी। रतिया में झुलनिया लइगे चोर छोटी ननदी, रतिया में झुलनिया लइगे चोर छोटी ननदी। हाँ, रतिया में झुलनिया लइगे चोर छोटी ननदी, रतिया में झुलनिया लइगे चोर छोटी ननदी। मजा आइ गइल बड़की अम्मा, अइसन गाना गवलू है। ये बड़की अम्मा, हमहू के सिखाई देत तूने, हमहू अपने देवरवन के बियाहवा में गाइबे। जा ये ललका बहिनी, समझा ना पावत तू, इतने जल्दी इनके देवरवा अइहैं। का समझाए दखिनहो जीजी, जानती बाटू अबे हमार बिट्टू लड़िका बाटी न, अबे लड़िकैया बुद्धि बाटे। हाँ हो ललका बहिनी, लड़िकैया बुद्धि पे मनई का बोलल कुछ नहीं जानी पावत है। हे बड़की जीजी, चलावा चलल जाए, नहीं ते अब्बे ललका का सासू कत्तो आड़े वलते से देख लिहे तो हमार बड़की जीजी हमनन के घरे पहुँच जइहे झगड़ा लड़ाई करे। का करी हमार बड़की जीजी, दखिनहो जीजी, बुढ़ंची से हम थकी गयल बाटी, तकती लखती झकती रही कि ललका के के जात बा, के उठत बा, के बैठत बा। तब ये ललका बहिनी, हमेन के छुट्टी दिया, अब तुहे समय मिली आके हमेन के घर वर घूमी जाया। काहे न आइबो हमार बड़की जीजी, आइब, अपनो आइब, अपने बिट्टुओ के लियाई के आइब, अकेला का छोड़ के आई, तबे ना आ पाइल हो हमार बड़की जीजी। नाही ललका बहिनी, आजकल का देखत बाटू जुग जमाना जरत बाय, अकेला लइकन बच्चन के नाई कत्तो छोड़ा लायक बाटे। सही है कहती बाटू दखिनहो जीजी, के हमार हित रहि गयल बा तोहार दुनो जन के छोड़ के? हम तो केहू के नहीं अपन हित जानीला, खाली तोहरा लोगन के अपन हित जानीला, नहीं बाकी सब हमार दुश्मन है बसल बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।